हटबे अगवा से। अरे अबे दो तीन गिलास पियब हम। कहाँ, बिचवा में? अरे हाँ, काहे पीछे गया है? पकड़ा। ए यार, ए यार, बेहोश होई का है, बुलावा यार। हाँ, दशा देबा यार, हमहिन गिराए के यार, तोका हम झुकाए हैं। अरे हम लगा, हमार जौन आटे चक्कर, गाड़ी जौन आटे, गाड़ी पकड़ी के लाइसेंस। आवा, आवा। अरे नाती, बहुत रात भर परेशान करे यार। कहाँ, कहाँ, कहाँ भागता? साले, रात भर मेहरारू नहीं सोवइ दे दिन में तू। का? कुछ ना है। हियाँ का करत बाटे तू? हाँ? का करत बाटे हियाँ? मच्छर मारते हैं। ये तो मच्छर मार ही सकत है, कुछ कहो ना सकत है। और कुछ ना कह सके? हाँ। ले, मच्छर की दवाई है। तू सुलट जाबो का हो? का दिमाग खराब बा? हाँ? अगर कुछ हो जाए हमका तो का होए फिर? का होए का? मोर सन का रहत, देखा तो रात में पहुड़ा रहे, लात मार देबू, गिर जाए गोड़वारी ढचाक से, पूरा तोहका इतना जगह चाहिए पहुड़ा ही क्या? खाए पी शरीर बा, ठीक बा? हाँ, तो है, ये है ना भाई, दिन में राशन चला था, रात में हमारा खून चूसा है, का मच्छर सारन परेशान करबे क्या हम तू करे? तो हम परेशान ना करे, कोनो काम धंधा कैले, ठीक बा? तोका कदम कदम पे बतावे पड़त है। का कदम कदम पे बतावे पड़त? काम करे बिना और का? या काम तो करता ही, मच्छर मार देता ही, ये है बहुत। हम कहते मच्छरदानी खरीद के लाए लायक ही। हाँ, पैसवा, पैसवा कहाँ है? पैसा कमाए, जा कमाए आवा ना पैसा। कमाए के नाम न ले, हमका मच्छर हेरे दे। या बैठा बा। हम कहा दे चल के कोनो काम धंधा कर लेता, बहुत सही रहत। काम धंधा तो भाई हमसे ना हुआ, ऐसे दिन बात आ, सब दिन बैठ खाए, बैठ खवावा, सब खवावा ना, फिर जवाब दे दे तू। ठीक बा, हम तलाक दे दे तू का, ये जान ले, तलाक दे दे। कौनो दिक्कत ना है, चल जे। हो, चल जाए, चलो, चल, मर के काम करा। कब देबू तलाक हो, हाँ? हाँ, बिया के आई, तलाक देबे त ना आई, ठीक बा? हाँ, चला, हम मच्छर मार ली, दाव दे, चला। और जल्दी निकल आ। हाँ, हाँ, अबे तो चार ठो रहा सारे। भागा, भाग, भागा, अरे। आज हम सब गायब कर देंगे, कम मच्छर न रह दे कमरा में। अरे यार, देबे, एक घंटा से खड़ा ही लखत आई। घोरे देबे बे, चीनी गली ना तो ओका दई दी। दा भाई, गली ना होए तब दई दा, पी ले हम। बता दे, चीनी ना डाले तो इसे दई दी तोका हम। नींबू ये लागत है कम गारी है। कम ना है, नींबू बहुत है। अरे द्या यार, जौन होए गला हो चाहे ना। चुप रहा, पहले हम है, पहले हम पी, बता देते तोका हम। अरे तो यार, लाओ, ये गिलास लाओ। मतलब ऐसे पागल हन खड़ा है, का लाइन लगाए? अरे यार, तोहका ना पता है, ये निमरू बेटवा पागल, और ये बंटी बेटवा पागल, अपने गाँव में सब पगले पैदा भा। चल के लाइन में लगा, समझे? ऐसे यार चला, उधर दे दे तोका पहले हम। यार, देर होती है, दे दे यार, एक गिलास, जाइए। अरे, लाइन में लगा है बड़ा। हाँ, पकड़ा। हटबे अगवा से। अरे, अबे दो तीन गिलास पियब हम। कहाँ, बिचवा में? अरे हाँ, काहे पीछे गया है? और दे यार एक गिलास। मीठा है हो? हाँ, सही है यार। ए भाई। हाँ। ए। अरे हटबो यार। काहे मारत हा यार? का करे, ऊपर चढ़ी आवती है। कहो, तू तो एकदम पीछे रहे, कैसे आगे आई है? ओ यार, असल में ना, ये जमीन घूमत है ना, भूकंप आवता है। यही का ले है? ये? हाँ। मच्छर मारे की दवाई यार। एका कहाँ हियाँ लेके आया तू? अरे तो यार भैया, मच्छर परेशान करे यहाँ, दिनों में सारन काटत हाँ, तो का करी, हरदम ले रही थे। ए भाई, ए, जगह खाली कराया, जल्दी निकला। वाह भाई यार, दे यार गिलास। हटा यार। तोका कई दिन डंडा ना करा, पिए दे, हमारा नंबर है। अरे तो यार, हमरो सबके नंबर आवे दे। दोबारा ले, हाँ, जो समझेंगे, हट जाए। पीछे जा, अपना मिले। हट जा, कहते, हट। पकड़। पकड़ा। ए यार, ए यार, बेहोश होई का है मुलावा यार? ए यार, देखा का भा यार, गिर पड़ा है यार। ए भैया, उठा यार। ओ, का हो भैया? यार, ये पानी में ने छिट्टा मार दी। भैया यार, आधा गिलास शरबत दे दो, सही हुई। अरे, काला करे, यहाँ का शरबत चाहिए हो? हट यहाँ से। ये एको दाना पाए, यहाँ है दो दो दान ले। चला, यहाँ से निकल ले है। हट गया भाई। ले पिए, पहले पीछे जाए, और पाए ना, ना आया दोबारा ले। मीठा है हो? हाँ, मीठा है। निम्बुइया ये तनिस कम जनाती है बस। निम्बुइया खरीद लाई, घरे से ना आया है, बताओ तो। अरे रे, गार दे। और मिले के बाद? ए, यही पुतारू का खाना वाना ना खाए है। एक गिलास और दे दे बस। आजा भैया, ठंडा ठंडा शरबत। कहो भैया। हाँ। ना बटुए मार दे है। कहो, मतलब ही हम शरबत पियावत ही, पुण्य के काम करता ही, और आया तू हमका चोरी लगावता, बटुए मार दिन। अरे यार, ता एक गिलास शरबत का पिए, हमार बटुए क्यों मार देने यार? तो हमका काहे कहे यार, चोरी लगावता तू हमका? चोरी तोका ना लगावत है यार। और का है, पूछत है? वाह, ओका देखा पिछवा। का देखा पिछवा? कहो, दू गिलास पी के फिर आइए। यार, ये मेहरारू भी ना यार। मेहरारू के ही बोलावत मिले, बताओ तो, मेहरारू के हिस्सा ऐसा ना दीन जात। यार देखा, नाई नवेली मतलब मेहरारू यार, कहाँ जाए वो? अरे तो लिया के बाद मिले, ऐसा ना मिले। ए भाई, ऐसे करा, बटुए साथ धोए बैठा ही, लावा एक गिलास शरबत और पी ली जात जात। नहीं भाई, दाई दा यार, इनके का बटुए हराना है ना? ले, कभी? हाँ? बटुए के नाम पे भाग काहे इतना तेज? अरे पता ना काहे भाग। कहाँ रखे रहे बटुआ पे? पिछुआ जेबिया में यार, पता हो हमार सब आइडेंटिटी कार्ड है सब। यार, तहाँ हित क्यों ना मार ली? पता ना यार, लागत है तो हमहीं से कतो गिर गए होए। पता ना। और पीबे बस? इनका हियाँ सोवत है। सुनत है? एक सोवत ना खिंचात रात में, जौना के दिन में ही पहुड़ गई बा। कुछ चार आदमी के यहाँ तो का करिहैं हमका? ओए! अरे रोका ना, तोहार नींद पूरा हो गया, धन सुआ जात है। तोहार दिमाग खराब बा? का बाबा? अरे, कैसे हमरे चक्कर आई के हम गिर पड़े हैं। चक्कर आई गया? हाँ। ए, एका मतलब हमार मच्छर मारे वाली दवाई काम कर दिया है। हाँ, हम लोग सब छिड़के रहा। अब देखा, तोहरे जब असर कइ दे ना, जान ला मच्छर तो पक्का यहाँ एकदम जान ला, उड़ जाइए, कारण बच्चा इतना मच्छर है, कहो। तोहार दिमाग खराब बा, एक आदमी हमका तुम्हारे डर गई है, जान ला। ना, मरबू ना, लेकिन ई जान ले, बहुत लेट काम करिस ना। अरे, जब थोड़ थोड़ फुहारा मारे ला, मनई इतनी हट्टी कट्टी शरीर बा, तो कम तनी देर में कम करबे करे। हाँ, मच्छर पूरा कमरा साफ, आज नहीं, एकदम चैन के नींद आई। हाँ, चैन के नींद लावे भी ना, एक आदमी हमका एकदम चैन के नींद सोवाई देवे, तू ये जान ले। उल्टा सीधा काम करके। बेहोशी दवाई है, मरे वाली ना बा, बेहोश होए आदमी बस। हमका तो भरोसा ना रही है, जान ला। कब हो कुछ भी कह सकत है। मतलब हम पागल दिखा देता तो का? वैसे है ये बेटा, बताओ, बताओ, हम लोग को छिड़क दे, हाँ। तो मान लो बेहोश है। और आप फिर चेक करी? नहीं, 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 तू ऊपर चेक कर, का करो, पर हम ट्राई करी। ना, ठीक है, तू काम करा, फिर हम आवत है यार। तने के उठा उठा मारे पानी खपा ना दे, तो का बड़े काम करा तू। खुदे लगी पी ले घर। आज हम जगह जगह मच्छर साफ कर दे, यह बचा है बस में। अब सारे आज बचबे में एको जनी। के हिला बा हेमन? का बा? निकलबे तनी के? अरे रुकी रहा, मच्छर मारत है। हम कहते गुल्लू पापा निकल जा, रहा दे मच्छर मारे तू। अरे हम कहा कहीं बस दो चार मच्छर बचा है, रुकी रहा, पता है क्या है इनका। तू मच्छर मार मार के ना कहते मनई के काटी हाथ घायल कर देबे, इहो जान ले। कहा तई निकलिया? अरे रुक, तू ची ची लगाए है। हम कहा तई यहाँ हालत खराब बा, तोका मच्छर एक लाग बा। ले, एक तो मच्छर भरे ना जहाँ जा। रुक जा, तोका हम बताई थे। का बताबो, मार दे दवाई, मुँह बता दे। नहीं आवा। ए भाई, ए। का बा बे? का कहता बे? अरे जाए दे बे, मूड खराब है हमार। अरे तो महा चिरकुट इंसान है यार। ऐसे चिरकुट कहे जाता है, दिमाग खराब है हमार, दिमाग खराब ना करे, नहीं मार मार सुधार दे बाबा। चिरकुट चिरकुट कंजूसो बा, जेब में एक रुपया ना रहा तोहरे। अरे हाँ, बता बता, कैसे ना रहा? अबहीं देखाई दी, 10 रुपया होए मौके पे। हाँ, 10 रुपया होए, वो हमार वाली रखे हो बे। कौन तहार वाली बे? जो हुआ गिरा है, तो यही वाली बटुइया लीन है। बटुआ तो एके मतलब तहिन मारे रहे का हम आए? दे भैया यार, पैसा चक्कर में मारे, लेकिन यार, हमार लाइसेंस है, और ये यार, पैन कार्ड वोट कार्ड मिला है। हाँ, लाओ। हम आधा दे दे, भले ला। पहले एक दे, बताई तोका हम। हमार दसा देबा यार, हमहिन गिराए के यार, तोका हम झुकाए हैं। पहले हम लगा, हम आज जो है ना, तो चक्कर गाड़ी जो है ना, तो गाड़ी पकड़ी के लाइसेंस। ए, रुक, रहा तोका बताई, हम जात है तोरे मेहरारू के लगे। तुम्हार साइकिल लेके भाग गया ना, चोर राम। तो बतावा यार। का बताई यार हम? अब लड़की के भाई मनते ना यार, बियाहवा कैसे न होए यार, इतना दिन से प्यार करते रहे, बतावा। हम तो कहते कुछ ऐसा जुगाड़ बताओ ना, लड़की के भाई के नजर में हम हीरो बन जाई, तब तो कहीं जान बियाहवा कराइन दे। हीरो? हाँ। हीरो ला तहार शकल तो ना है ना यार। का शक है हो मेरी शकल में? तब वो एक जुगाड़ तोका बताई दी, हीरो बन सकत है। का बतावा? बताई? हाँ। ओकरे घरे में हम चोरी करत रहब। हाँ। और तू कह दिया चोर चोर कह के हमका मारे खूब। हाँ। अब लड़की के भाई के नजर में तू हीरो बनिन जाबे। सही कहत है यार। ना? हाँ, चला। चला। चला।